हम कहे तेलवा मोटरसाइकिल हम डाल देबे, अपन चला, चला। हाँ, मोटरसाइकिल डाल देबे तेलवा में ना। तेलवा में मोटर तेल डाले के है मोटरसाइकिल में। तेल डलवाए के वे। का हो राम, बतावा का हाल है? ठीक है, आप बतावा। सब ठीक है, देखत क्या है, गिनी बेटी की है। करती ना। कुछ ना करती, खाए लेंगे, कब से आए हैं, खाए लेंगे, ओकरे बाद बैठ गई खटिया अपन। एक टहल ना छूटी, हम ही चली बनाई खवाई सबका। कि चाही तो दोनों जने के हैं, कौनो लड़के को है ना, छेड़ छटा के यहाँ तुम कर जाओ, कर जाओ। ना, ये बस खाए के दे दे, ओकर बाद टाटी सरकाई देंगे, अपन उठ देंगे। नहीं, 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 चल, क्यों को दीजिए, करते हो? बिना के ना हम ही कितना करी, बाहरे करी, घरे में चली बनाई। नहीं। आज बनाउबो न करब। जिंदा। देखी लेकिन का। बेटवा बा, हमके जिंदा। बेटवा के पठा दे, समोसा वमोसा खा आए, हम लेकर जा, जा। आज ये करब। बुढ़ौना का खाए? बुढ़ौना खाए चाहे जिन खाए। आए बा उनके बिटिया बने खवावे का हम ही नहीं। न तो अपने घरे जाके नाव ले लिया, न उनके घरे ले पूछा कहाँ गया। अम्मी? हाँ? हियाँ बैठी है, तू सब बाबा कहत हैं कुछ बना है कि ना? अबे खाना ना बना है। तब? तब का, बाबा के तोहरे और आग लाग रहा जब देखा तब। अरे भुखान है का, आग लाग बा? उनकी ऐसन भूख लाग रहा, जा कह दे कभी ना बनबा। बाबा अबे खाना ना बना है। काहे हो? अब पता ना है। अरे भैया, आज 8-10 दिन से ये देखत है, समय से तो भोजन ना आवत है हमरे लगे। इतना काम है, अकेले करती हैं, वो तो आए हैं खाए के पहुड़ी यहाँ, न तो कुछ जना हुआ आए हैं टूर पर। अरे हाँ, हाँ, वो तो ठीक है, तो बहन बिटिया ही रच के कमाई करी है तो का बा? अरे कुछ तो करे के चाही। हाँ, वो तो ठीक है, लेकिन ऐसे भाई, अगर ऐसे माहौल चले घरे में ना, तो हमका लागत है कि अब भेंट न होए केहू से। ए बुढ़ाई ना, अगर ऐसे समय से खाना न पाउब न, चल बस अब। अरे तो अब का लखत है, जा लिया क्या अपने अम्मा का। सबको साड़ी से घूमा और हमका कौनो ख्याल है नहीं ने। अम्मी? हाँ? बाबा बुलावत हैं, चला। काहे बिना? पता ना। उनके और ना बैठे रहे। तू हम अब चली। का बा बाबू? अरे कुछ बने ना का खाना पीना? नाही बे, कुछ ना बना बा। तोहर बिटिया बा, कुछ करत है? अरे का ये दुल्हन 2 दिन से बिटिया बाई ना बा, ना करे रच के तो जौन अटे रच के काई ले अपने कमवा धंधा। हाँ, 2 दिन से आई बा, राखी के आई बा, आई बा। हाँ, भले अटे आया, केहू के घर में दिक्कत बा, मान ले बहिन बिटिया ही चली आया। हमरे बस के ना, दोनों टाइम बनाऊ खवाऊ, बहरे करी, घरे करी। एक टाइम मिले बस। अरे दे भाई, ये एक टाइम मिले, मान ले आया, बदनामी होए, हमार होए ना, चार जगह बैठब तो। तो तू पोवा खवावा का अपनी बिटिया के फिर? अब हम का बताई, हमार तो कुछ समझ ही में नहीं आवत है। का समझबे तू? मान ले आए बाटे, तो का भवा हमें जौन अटे रच के। अच्छा, एक काम करा, तनी तू बुआ के बुलाए के लाओ, बताई। पौड़ी वहीं खाए का, वहीं बुआ जब ला ला देखा तो। वाह, वहीं सोवत तो वहाँ पंखा लगाई। जा लिया आवा रच के, कतो देखा चूल्हा बार के दो हाथ पहिया बनाई दे, तो वही अपन खाए के नून नमक पानी पी ले। लिया आई? हाँ। तो सब के ये हाल रहे, तो हम का करी, के का समझाई हम? वो जाए कि तो अपने घरे तब तो बनाउब खवाउब, नहीं तो आए हैं बनवे खवाउब वो। उ तो ठीक है, पतोह रानी हाथ जोड़त ही, गाँव देश में बेइज्जती होई है, जोर से जिन बोला। का बताई अब हम? का बताउबे तू? बुआ, ए बुआ। का बा? और हमू चला, हम ही लेटब। और खटिया ना आया है का? है बहुत, लेकिन पंखा ही लगा है ना रात दूर। ले तू ही लेट जा फिर, हम ना लेटब। बस। चला बाबा बुलावत हैं। काहे का? पता ना। चला देखी काहे बुलावत हैं। कौनो काम है का? आवा बुआ। हाँ, आवत है। का बाबू, काहे बुलाया है? का तई बिटिया? हाँ। हम इस तरह ना चल पाऊ। हाँ। अरे मान ले कामे धंधा छुट्टी ना पाई, एक रोटी जौन अटे बनाई दे, हाथ पोइये जौन अटे हम खा ली, पानी पी ली। का बाबू, हम अपने घरो खाना बनाई, तोहरो खिया 4 दिन के तबो बनाई खाना। इतना खराब हो गए हम। अरे खराब तो नाई भए, लेकिन हम का करी, हम तो एक घर एक झगड़ा के लड़ाई में तो हम पिसाई के मर जाब। अपने घरे बनो तो ये खाना ना बनवे के चाहिए तो खाना घरे में। हम 4 दिन के आए, बने खवा दे। 4 दिन का आया, चाहे 10 दिन का रहा, बनवे के जो हुआ बनवे, तू हियाँ ना बने सकतू। देख ले बाबू, महीना कैसे तो लड़त निचकात है। हाँ, कब पे आए हैं, अभी कहत के 4 दिन बाबा। तो का माई, यहाँ हिस्सा ना है का? हिस्सा है, फिर ले रहा, रहतू ना लइले सब। हाँ, सब जब हिस्सा रहन तब रहन, बियाह होने जा अपने घरे हिस्सा पूरे। चार दिन और रहब नहीं, चली जाबे का, हुआँ बने खवाए देबू तो का चला जाए? कितना दिन से बनवत है दोनों जूनी। अरे हमका जिन दे, अपने ससुर का खवावा। काहे का तू फूल सूंघत हू का? एक ठे बिटिया हमरे आज सबके आँखी चढ़िए आए। चार ठे ले आए होते हैं। ठीक है, क्या ये भगवान जो जौन दिन दिखाए दे। चार दिन का नैहरे आवत, इनका मुँह फूला रहा था। काहे का किचाहिन होत है? ए काकी। हाँ। देख ल्या, पतोह के मान ले कामे धंधम मान ले नहीं पाई छुट्टी, तो नहीं बने पाई कहत यहाँ। अब बिटियो कहे कि तू एक हथपोइया रोटी बनाई दे, हमका चूल्हे पे पानी पी ली, उही बिना सबको लड़त है। जानू काकी, अब रखिए काहे है, चार दिन से आई है तो इनका पाथर पानी पड़ गया। पाथर पानी के कोनो पर बिटिया, जे जहाँ रहत हनी, कई के खात हनी, कुछ ओनहु को काला हो, कुछ तोहरा हो, नैहर सब दिन के बारे ना होत, होत है आपन घर। भूखे पियासे, दुखे सुखे, आपन घर घर होत है। नाही जान गऊ ना? उहाँ करी, हियाँ ना करब। नाही, उहूँ करा, इहूँ करा, मेहरारू के जन्म जे पाए बा, त बिना चूल्हा, बासन, रोटी के हैं, केहू को ना निमहत बेटवा। हम जानत हई काकी, तू अपने पतोहिए के तरफ जे मेहरारू के जन्म पर पतोहियो कतहूँ जाए, तू हो कही जाए। कहत यहाँ? पतोहियो जाए कतहूँ, तू हो कही जाए, बिटिया न करे, तू हो के भौजाई यहाँ, वो कही जाए। लेकिन जे मेहरारू के जन्म पाए यहाँ, तो चौका, बर्तन, चूल्हा से कबो घबराए के न चाही। हम खाना हियाँ न बनउबे, बस। ना बनउबे, हम बना खवाउबो ना करब। जिन बनवा जा। हम तो कहा भैया धीरे धीरे बोला ना, गाँव देश वाले जनिए तो हमारे ऊपर थूक देंगे। हम नहीं रहे तो का ऐसन करत ही का? का बताई, हमरे तो कुछ समझ जब ना करिए भैया तो तोहार गर्ज हो तो बनवा खियावा, एकरे आगे कोनो जवाबे नहीं ने। सबके बाबू माइन के बोलत हाँ, जे चार दिन से का तोरे घरे आए, हमका सबके ऐसे लगा है, बतावा ना हो बोलत हाँ। वाह, वाह, तोहरे बुढ़ऊ आई है। पकड़ भैया। उतर। उतर आराम से। नहीं तो। फोन ओन के रही का? आराम से बाबा। और बड़ी लैला लठिया तोड़ दिया। भैया जय राम। जय राम। बैठा है इधर। प्रताप? आवा। भैया, फोन ओन के रही का? और? आवा, बैठा। करे होंगे, अब हम तो बताऊ करी। भले आ? हाँ, हाँ, खुश रहे बाबू। और कैसे चला? हाँ? कैसे? कैसे बताई भैया? बहुत तकलीफ बा। बैठा बेटवा, बैठा, बैठा। का भा, पेटवा सही ना भा का? पेटवा के जिन पूछा। अरे राम हो, आज हम सात आठ रोज से खाए ना, नहीं ये जान ले। काहे समधी भैया? भैया हो के बनवे खियावे, आय? ए नहीं दुल्हन अकेल रही, आखिर चली आई, यहू आज कै कै रोज होइ गया। हम कतो ए गदेलक चरौरी कती, कतो गाँव चरौरी करी। के हैं? हमरे बगलिया के हैं। कहें चला, चला। अच्छा, जौन एक बार आ रहे हैं। हाँ, ये बेचारत बा, जब कहीं कतो लिया, किए लिया, क्या आवत है? हम कहे, तोरे आदमी हीरा है। हम कहे, "तेलवा मोटरसाइकिल हम डाल देबे, अपन चला, चला।" हाँ, मोटरसाइकिल डाल देबे तेलवा में ना। अरे, तेलवा में मोटर तेल डाले के है मोटरसाइकिल में। तेल डलवाए के वे हाँ, हो, तोरा तेल हड़बड़ा जात बा, ये समझी। अब हम एक बात कहब। कहा। अब चाहे ए चलत ही ना है ना, आखिर इनका एक महीना ज्यादा होइ के मजे मजे राखी कहीं कि बाबा हम जात ही। हाँ। आखिर बतावे इनका लौट के न जाए चाही राम कुमार जी हो। हाँ, जाए के चाही। ए भैया समधी बा, लेकिन केहू देखाने नहीं एकरे बीचे में। के देखाए? हमरे ननकुआ बा, ऊ परदेस में बा। हाँ, हाँ। आ हम अकेल का का करी हुई? एक ठी गोरू बा, हम बतावा ओका, हम बुढ़ापा आदमी लाठी के सहारा सहारत कौन तरह तो तोका हम छोड़ के तनिक बांध दे, तो ते गदेला बाटन बेचारे, हम इनका 10-20 रुपया ऐसे मीठी सीठी गोली खवा पिया के तो कैसे हम आपन काम करावे चाहे। लेकिन के बतावा भैया, तू हिन बतावा, के एक रोटी हमका पोक दे हो? अरे बाबू, हाँ। हम ना जाबे। काहे ना जाबू? ना, हम ना उनका ही मजा आवत है। भाई, जौन सुख हियाँ बा, पंखा लगा के अपन सोवत यहाँ रात दिन, खाए भी टाइम से, खाए भी। ले ले। ए दुल्हन, चुप रहू। हाँ, काहे ना जाबू, बतावा। बाबू, उनको कुछ मिलत नहीं, बहुत दिक्कत होता। का हो, समधी भाई, का तिया कौनो चीज की ई का बात चिल्को हो दिया, चारों करी सुना दिया आवाज। तोरे बुआ जब से आए हैं। घर में सकेत हो गया है का, हमका लगा सकेत ना, खाए लेते दिन भर लग जाती। ठीक है, का बा भैया, ई दमचाचर होत गया है, का भाई? होए हइये, कुछ करती हइये ना। अच्छा, हम चलता ही। जब से आए यहाँ काम एको ना करती। जैसे होए बुलावा जाए। हम ही कहत ही दुलहिन। हाँ। तू अपने घरे काहे के ना रहतू, काहे के ना चलतू, तोका ना सोचे के चाही? तोरे के कौनो सुविधा नहीं है, हमका न खाए के, न पिए के, कुछ न ओलरे के, न बैठे के। ए भैया, अब हम कहाँ, हम नीमिक तरे बैठा ही, झूठ न बोलवावे भगवान। हमरे घरे कथा का चीज ना है, हमरे 14-15 बीघा खेत बारी है, तू खूब जानता है, हाँ? हाँ। जब बियाह शादी करत के इहे सब तो बातचीत भय रही हमार तो है, हैं? बतिया तो बा रही, लेकिन भाई समझी जाओ ना, जब बिटिया के दुख नहीं ना तो बाप के आत्मा रोई देत है। बात सुन ला तू, का हमरे बिटिया नहीं ना हो, हैं? हाँ। आखिर हम बिटिया पतोह एक समान समझे, लेकिन इनसे पूछ ला, ये अपने मन के जौन मन कहत रहा तौन बनमत खात रही। नहीं तू हमका एक चीज बता जा, ई गाँव में मिल के नहीं बोला ले चार जने का, का ऐसे रही, हाँ? जैसे बाटी ऐसे रही, जैसे झुरान रहटा, बियाह कई के लइके गए तो जैसे झुरान रहटा रही, आज देखा था कुल मांस लटकत गया है, हैं? तोका सबे ई ना जना था खाई पी शरीर हो, बिना खाई पी शरीर। भैया तू इन बतावा हो। अब जा, इधर का कही? हाँ? अच्छा बाबू बतावा, हाँ। इनसे जौन चीज मंगावा बाजार से लइहे ना, अब मान लो वो नहीं यहाँ तो तू बाप है तो तू ना लउबे, ससुर है हमार तो। हाँ तो भाई लावे के चाहिए, हम तो लाई घर में भैया साग है, सब्जी है, अगर खत्म हो तो लउबे करब ना। सब्जी नहीं बाबू, तू समझत ना है हमार बात का। ए भैया हो, टिकिया चाउमीन। बुआ हमरे अच्छा, बहुत तगड़ा पिज्जा बर्गर खात ही। एकर तो भैया, रोज रोज ई सब चीज खाए बीमारी होइ जाए, बिहान हमइन के भोगे के परे। आखिर तुहिन बतावा आखिर एकर। बाबू, तुहिन पैसवा दे दे, गड़वारा जाइत नहीं, सब चीज खाए के आई थी, इनके कुछ मिला था? ए बिटिया, उ तो ठीक आटे, लेकिन अब अपन घर की इज्जत अपने हाथे में आए। जौन कुछ रहे, नमक रोटी अपने घर में पर्दा में खाबू त इज्जत रहे, बहरे जाबू त बेइज्जत होवी है। ठीक है बाबू, तू भी आएगा तो पतोहियो तू भी आने रही, तू भी आएगा। नहीं, नहीं, ये बिटिया हम ना हम तो तोका दुलहिन ये कहा, तू चुप मार के चला अपने घरे, अपन घर अपन घर होत है, समझ गया हो कि नहीं? जब से बुआ हमरे यहाँ एको मेला नहीं छोड़ पाए हैं, हर मेला जात ही। अगर तोका कौने चीज के कमी बा हुआ, तू हियाँ आज बैठी है, चार बात दूसर के बोलत है, हमका अच्छा लागे? कमी है तबे तो नहीं जाता ही ना। हाँ? जा, तैयार हो जा, अब आया तनका जबान न काटे। हम ना तैयार हो, मैं ऐसे चली जाबे। भैया, हमका एक बात के दुख बा। का बतावा तू? जब भैया आज राखी के आज एक महीने से ऊपर होइ गया, लेकिन केउ आया नहीं। अरे के आवे आखिर, तू बतावा। हाँ, बताए तो बेटवा परदेस में बा, हम अकेल मनई कहाँ कहाँ हम केहू लड़किया घेरी त कतो आई त जाई था। हाँ, ये तो सही है। तब फिर तू, तोरे घरे में दू दू ठी संडी के संडा घूमत हाँ, का इनसे नहीं पहुँचवा सके हा तू? हाँ? अरे जब जइहें तब पहुँचा दीन, बांध के घेर्राऊ बतावत हा। जाके उनके विचार हा पूछा, बा मुहनत तू कहत ही, हाँ। जबरदस्ती हम लोग ले चल जाई, बताओ तो। अरे यार भैया, तू हमका काहे बरे इतना गरमात हो? अपने बाबा के पूछते ना, ये का जौन हमका बोला था? का कहा था पहुँचाओ, जब जइहें तब पहुँचाओ, कि जब तुहिन के वहीं जबरदस्ती ले चली। मंगाए है, लाइन नहीं। अच्छा। अब बताओ, हम कैसे मांगी? उन तो वहाँ नहीं है। हाँ? बाबू, तू बताओ, गलत करे ना, जौन मन कहे ओका मंगाउब ना। का बा, बतावा। ए बाबा। का बा? हमरे बुआ जो ना जिंदगी में उड़ी खाए हैं, जानते कि ना है? हुआँ एक कमरा में रखत है तू। अरे भैया, हमार 10-20 कमरा घर बा, छोट मोट घर नाहीं ना, खूब जानत हन का तू ना गा, का? चला आज ना कि पंखा तक तो लगवाए नहीं, यहाँ गर्मी में मर जाई थी। का हो, बिजली ना ले आ का? पूरा तोहरे गलती निकरत ही है। तो जैसे कहा तो नहीं, फैसला कइले खत्म करा कहानी भैया, हमहू अपने देखब दूसर कौनो। हाँ तो भाई रंग दिखा दे तू, एकदम गिरगिट की तरह रंग बदल दे। बस करा बाबा, अब ज्यादा जिन बोला, एक बात जान ल्या। हाँ। हमार कहे के मतलब है, जब वो ना जइहें, हाँ? हाँ। सारी गलती हमार निकारता है तू सबके। हाँ। हाँ? तो हमार कहे के मतलब है, कइले फैसला ना, तू कतो देख के आपन कह दे, हमहू कतो से अपने बेटवा के बियाह कर लेबे हो। ऐसे कैसे होए भाई? एक फैसला होए, पंचायत होइ जाए। पंचायत कइले चाहे जाओ ना, हम तो कहत है चार जने के बोलोगे बिना मतलब का कि चाहे इंजन करावे, कहत है कुछ बिगड़ा ना है ना। हमरे बिटिया गलती नहीं ना, हमार बिटिया जा दिया। जाती है तो हम लिया जाते हैं, हम कहाँ ना करे है? हाँ, तो ई पे होए बात, ई पे डन है। हाँ, तो ठीक है। धीरे में बोला। हाँ। गाँव देश है। हाँ, धीरे। चिल्लाता, देखता, सब लखता है, देखता है चारों कइती। का जानी का बाबू तमाशा बना के रख देहे यहाँ। का जानी कौने गाँव में ले जाके कइ देन, एकदम बीच गाँव में, ना ओके पंखा ना लाइट, हम तो चला बीच गाँव में इनके उसरे उसरे में बनवावा एक आध कमरा फिर। भैया, हाँ। समझी? हाँ। हमार का मतलब, हमरे घरे मनई ना रहते, बीच गाँव बा, चोर चहरी आवे, हाँ, हैं? हाँ। बीच गाँव में रहे तब ज्यादा बढ़िया बा ना? हाँ, तो आइए। अरे लड़ लेंगे बुआ, हमरे शरीर बनाए हैं, कौने दिन कामे आए, बतावा ता। जौन उ 15 बीघा तो खेतवा है, हाँ। वही खेतवा में चार पाँच कमरा बनवा दे बुआ खातिर हमरे। अरे भैया, वो खेते में अकेल रही है वो, तू ही बतावा, समझी भाई? नहीं। कौन डर गया है? नहीं, एक बिहान ऊ कब्जा से देबे, काबे तो आए, बहरे जौन ते चार ठी मनई आवत ए बाबू, ज्यादा जिन बोला, ठीक है? बेटवा के भेज दे परदेस कमाए बिना, और तू हुआँ चली तो हम रोटी बने खवाई। हम तो एक बात कहब, तुम आज सुन लू। हाँ। अगर हमरे मोची की इज्जत चाहत हो तो अबहीं तैयार हो, समधी भाई के साथे जा। ई बात एकदम मन के कहा तू, मन के बात कहा। बाबू, हम चली जात ही। हाँ। हम तैयार ना होब, तो पतोह तो कुछ हमका दे ना, धोती कपड़ा का पहनी, जौन पहने मी पहन के चली जाब। तोका कथा कमी बा, हम कहत हई, हम आई तोका कथा कमी है, तू अकेल बाटू, रानी बन के रह, तू काहे के ना है? हाँ? चलो ठीक है बाबू, धीरे से बोला। हाँ? मंच पे ना बोला था, यहीं गाँव देश आ, कहीं रोज इनके हियाँ नौटंकी होती है। चला बाबू, उठा फिर चला। का तई बिटिया सुन ले। हाँ। हाँ, यहाँ लेकिन चला भाई। कड़कड़ ये है। हम पीछे पीछे हम टेम्पू कइ के आओ। ठीक बाबू। हम देखे आओ अपनी बिटिया का, जा तैयार हो जा। जा, जा, ले लिया अपन जौन ओ कपड़ा लत्ता, चल भैया। चलो ठीक है, जाए बाबू। हाँ, जा। आया तू टेम्पू से ना, हाँ। तो जौन होए आपन, जौन कुछ होए, बोरा आपन जौन सीधा पिसान हो, ओका तू टेम्पू में लेके आया, काहे से पर जगह ना है ना। लिया जाता है। हाँ, ठीक। बाबा, लिया जाता है। हाँ। लेकिन जौन अटे बुआ के तकलीफ ना होवे के चाहिए अबकी। तो का करी, यहीं छोड़ के जाई नहीं, का? लड़का हमरे सही बोलता, लड़का। जल्दी हियाँ आऊ न पावे अबकी। काहे हो? अरे झगड़ा होत देखत तो हा, काहे हो बतावत हा, तोहकत बैठा। अरे हमरे अम्मा से कहीं झगड़ा होत पता ही नहीं तो का। अरे तो भगवान हम का करी, हमार तो जीव नोच के बहा देता। न बनवे खाना, न कुछ काम करे, आराम से पंखा चलाए के बैठी हैं। कि राखी कोशिश करब ना आवत है। भैया, हम कैसे रोकब हो? त्योहार आ भाई, बहिनी के प्रेम आ, हम कैसे तोरे सब एक राखी बांधे आवत ही, आ तोहार बुआ ही गजब बतलात, हाँ भैया, तोहार गदेले। हम सबे चला ऊपर घबरा जिन तू खुदे। ए भैया, सबको शांत रहा, जब तक हम जियब हमार बिटिया है, जब हम न रहब तो जिन लाया। यहाँ टिकान डाल दे हैं, यहाँ जना हुआ। का करबे, चुप रहा, जाने भैया, हाँ। परेशान ना हुआ। का करबे, जिंदगी कौन भरोसा, के जाने आगे आवे वाला रक्षाबंधन तक तू ना रहा। सही कहा। रुका रहा, हम जाती बुक तैयार कराए दे जल्दी। हाँ भैया, जा। का कहत हा? अरे ये का कहत हा, सुनता हा? अरे अब उनके का मतलब है, जिंदगी के भरोसा कुछ नहीं। जिंदगी के भरोसा ना है भैया, उहे बात कहत ही हम। कुछ और कहन का? ना, ए समधी भाई। हाँ। हमार तो आज प्रेम कब के या कानपुर में साथे बोरा ढोवत रहे, हाँ? हाँ, तो भाई, जौन जौन बोरा पे हाथे लग देत रहे, केउ बेटवा नहीं लइ जा पावत रहे। नहीं, नहीं, नहीं। अरे, देखत रहे, हाँ, मटरी के बोरा, अरारी के मोटर का मोटर खाली कइ देत रहे दोनों जने। एकदम। हाँ? नंबर पहिले रहा ना हमार तोहार। ये तो हमार तो ईख मारा तो उहे का कहती तू हमार बेटवा देखे कया कोई हमरे बिटिया के साथे, हम कहे चला सब दिन के। हम कहे हमार तो दोस्तियो बनी रहे, अब इम रिश्तेदारी होइए तो और पक्की दोस्ती होइए। बीड़िया पिए तो छोड़ दे। बीड़िया पहले, अब छोड़ दे, उतना ढंग के नहीं, लेकिन पीबे। ओए, लावा जलावा पी, पी, हाँ। पी जा। आए बीड़िया आए, धरे रही थे, छटे समाज पी ली थे। नहीं, भले आए ले। भैया। बाबा, थोड़ा जल्दी कह दिया करे ना, हैं? पियत तो वहाँ, धुआं बाहर ना निकले तो। Oh, no! तब ऐसे आ नहीं बुताए दे। ए भैया, अब धुआं बाहर निकले तो कहाँ जाए? ले। चलता ही भाई। ले। देखा तनी जल्दी करवा दे यार भाई, तैयार हो गया, हमका कहूँ हो जाए। हाँ यार, का हम मेकअप आर्टिस्ट ही तैयार अरे नहीं, देख ले, तैयार भए, भेजा उनको। का तई भैया? कबो चला आवा करा तनी। अरे भैया, अउबे, ये का तई, जब से बिटिया हमरे घरे से गए ना, तब से जान ले दुख है, लक्ष्मी रही जान ले भैया, आपका दई दे। अरे तो दई दे, हाँ तो हमरो किहाँ लक्ष्मी अच्छे से बाटी। हाँ, हाँ, खुशी तो है ही है, लेकिन का करबे, घर परिवार के मैटर है। अब देखा, जहाँ चार बर्तन रहत हैं समधी भाई, हुआँ तनी कुटुर पुटुर होत रहत है। भैया। हाँ बाबा। कहा तई खाए हो चलबे कि वैसे चला चली? भूख तो लाग रही बाबा, जब देखते खाए ली दू कवर। हमारी ख्याल से तो कहत हई। हाँ भैया। हम कहत हई, अब फिर चला उबल हो अब। चला फिर, अब चला जा जाना। तैयार हो गई? हाँ, चल। देखा, बोलावा लड़के, उनके बोलावा, चले। आवा, ए भैया, लिया आवा। चल, आइए, चल। ले ले भैया। आवा। जान ले, ये सहारा है। जब से पल्लेदारी छोड़े ना, तब से जान ले भैया कि आवा, ए, आवा, ए बिटिया, आवा। घुमा ले भैया। घुमा ले। माई जा रही है। जा। चलो। अच्छा, ए भैया। हाँ। कबो चला आया। आओ, आओ, ए भैया, आओ, चला, हम हफ्ता न बीते पाए पहुँचा बा। चल। बाबू, हाँ। जा भैया। ई रोवे बिटिया, ई परंपरा हटे। जा, चली जा। आवा रोवा जिन। जा, का बताई। खुश रहा ए बिटिया, खुश रहा। जा। आवा। अब का कही? हाँ। बैठ ले। बैठ ले दुल्हन। चली बाबा। बैठू, पकड़ ली खूब। बाबा। का हो? हमका समोसा खियाया, कहाँ जिने के सबे पानियो पिए के ना पूछेन। अरे देखे तो तू कहा भूख लाग गया, हम तो कही खवइये का दुल्हन। का करी बाबू, हमार भौजइये बहुत नाकिस गया, बनाए सकेले खाए के बाबू के ना दे रही खाना, तो ये बरे तोका ना पूछे। तोका कही तो एक मारा अपने घरे रहा, परी रहा, चुप मार के समझी, जौन कुछ कमी होए हमसे कहा, तोका हम सब करे वाला है पूरा। हैं? ठीक है बाबू। चलाओ। अब ना हो बहिया हम। है, का फायदा? आपन घर दुल्हन बना बा, सब बना है, समझ गयो कि नाहीं? हाँ।